काका, जय राम। जय राम, जय राम। का भैया चिंटू? ठीक बा काका। कहत रहे, खाली बाटे? का करे के बा? थोड़ हमार धान लगावे के रहा। केतना बा? ज्यादा ना काका, 1 बीघा बा। 1 बीघा बा? हाँ। तो अजुए चला लगाई देई ने। खाली बाटे? हाँ, खाली है अरे भैया। मोर काका, तब तो हम जान ला एकदम फुर्सत हो गया बे। तो जाई हम पनिया करी खेतवा में। हाँ, पानी करा और ट्रैक्टर बुलाए के ओका तुरंत जोतवाई जा, अजुए लगाई दे तोहार। हम लेव लगवाई देते हैं। हाँ, चलते ही मनई से मिल लेते, तुरंते आन लागे। ठीक बा काका, आवा हम चलते रेडी करत। हाँ, ठीक बा, जा, जा, जा। ठीक। जल्दी किया जा। चली देखी मनइये कहाँ बाटेन, हेर लेई तो। हाँ भैया, तोहार आज लागत है। अरे राजू, अबे तो हम मनई उनई नाहीं किहे यही, और तोहार लाग गया है तो हमरे खेते के रास्ता बंद हो गया है। अरे राजू, रुक जा तन, बिहान दुनू जने लगवा जाए, हमहू मनई कइ लेई। तू अजुए लगवउआ? चला ठीक, जात है, तब हमहू मनई करे भैया। देखा कैसो कैसो आज लगवा ले, नाहीं तो हमार धान ही लाग के आए। ठीक भैया, ठीक, ठीक, भले बताया, ठीक। ए भैया। का हो? पनिया होइ गई बा, मनइये कब अइहैं? पनिया होइ गई बा? हाँ। कुल रेडी बा? हाँ, एकदम। एक काम करा, तू भैंसी देखा बैठी बाटे, रस को डार दे, हम काका के लिए क्या बताइए। ठीक बा, जा। का हो, तू बैठ के ऐसे मोबाइल चलाउबे? धान ओन न लागे? जा जल्दी ट्यूबवेल खोला खेते में, और पानी करा, हम जात ही मनई के लगे। और आज पड़ोसी के लाग गया तो रास्ता बंद हो गया, अपन लागे उन पर। उठा जल्दी, जा। ठीक है। जा, हम मनई के लगे जात ही। काका, जय राम। जय राम भैया, का भैया? थोड़ धान लगावे के रहा काका। केतना बा तोहार? 2 बीघा बा काका। कब लगइबे? अजुए काका। नाही भैया, आज हम ना लगाई पाई। का? आज हम चिंटुआ के हमिया नहीं लगावे बिदा भैया। अरे काका, हमार रास्ता बंद होइ गया है राजू, हमरे बगले बगले आज सब लगवाए देत हैं, हमार धनुआ लाग पे आए काका। देखा भैया, हम बदकटी वाला काम नाहीं करी, बहुत ईमानदारी से काम करी थी, ये जान ला। हमरे पास 10 मनई हैं, बहुत ईमानदारी से काम करी थी हम। देखा भैया, बिना ओकर लगाए ले तो हम न लगाई पाए। अरे काका, तब ऐसा हमार लागी न पाए राजू। का करब हम, हमार धान ही लाग के हमार जरई खराब जाए राजू, खेत वैसे परा रह जाए, बगले बगले पूरा लाग गया, खाली बीच में हमरे बेचत है। देखा भैया, तोसी बताई, देख, हमार उहे कमाई है, उहे जियत खात है। अब हाँ, बदकटी होइ जात भाई, हम बहुत बेइज्जत होइ जाब, हम ना लगाई जाए तोहार आज। अरे राजू, हमार लड़के काव खइहें पीहें काका? राजू, बिहान लगवाए ले ना। बिहान ना जगह रह जाए ना, खाली न रहे, देखत हा कुल ओर से लाग जात है। राजू, हरदम जबरदस्ती बतलात हा, अब ओका हमिया नहीं, पहले ओका लगाई, पहले तोहरे लगाई दे। अरे राजू काका, हम ढेर जने के लगे गए, केहू ना मिले, तो हम कहे काका हमार खात हैं, काका हमार काम हरदम करत हैं, काका के लगे चली। चला काका, चिंटू के बिहान लगाई दे। देखा भाई, हम आज तोहार ना लगाई पाई, पहले हम चिंटू को लगाई, तब तोहार लगाई बार। जबरदस्ती का करता राजू तू? काका राजू, तोहार व्यवस्था हम लेके आई यही, देखा था पावर हाउस। भैया, हमारी भी चलाई है। हाँ काका। अरे राजू, एक तो हमका बहुत दिन पिए होई गए राजू, बहुत परेशान होई गए रहे। तो आज लगाई काका, बल्कि ओकर सजोक लगाई दिए। चला तोहार अजुए लगवाई देत ही। चला पानी उनी करावा ओकर। हम पानी कराई दिए, लड़के के पठाई दिए। अरे भाई, एका भले लेता, हम तो जानते ही ना, अरे हमें भी लेके आई है। ए, काका हो। का भैया? चला लेउआ लाग गए, चला लिया के सबके। देखा भैया, आज तोहार ना लाग जाए, आज इनका लागे। गजब मनई है राजू, हम खेते में पानी कइ दिहे, लेव लगवाइ दिहे, जराई उपरवाइ दिहे, कहा था आज न लाग पे। देखा भैया, इनके खेते में ट्रैक्टर न जाई पाए, पहले इनका लागे, समझा? और जवन हमरे खेतवा में पानी करवाइ दिए है, वो काम सुखवाई अब। देखा, हमका आज एक हफ्ता दारू पिए भब, देखा दारू लेके आई है। अब चलते ही एका पियब, मनई बटोरब, तुरंत लगवाए, तू चुमा के लागे। कहो राजू, दारू के चक्कर में हमार बेड़ देबा, एक बीघा के पानी हम कैसे खोलवाए, पानी पा रहे, ओका करवाए, अब उ सुखाए नहीं जाए बिहान तक। तोहार बिहान लागे यार, कहि दे, चला भैया तू, मनई करा, चला, हाँ, चला। कहो, हे भैया, सुने। का भैया? कहो राजू, तू पट्टीदार हो, कब ऐसे पट्टीदार निभाउबे? हम देखा भैया, पट्टीदारी तोसी न्याय निभावत है, तू इनसी बात करा, हम इनके लगे आई ही। हमसी तोसी ओमे का मतलब है, हमें कौन पट्टीदारी की बात आई गई? आए, आए, नहीं आई गए। कहो राजू, जानत हा, हम इनसे बतला गए, खेते में पानी करवा दे, तू आया, इनका थमा गया। देखा, ये मनई यहन, तोहू इनके लगे आया, हमहू इनके लगे आए। तोहका हम यहाँ रहन, हमही हम यहाँ गए। अब ओहमे हम ना कुछ जानित भाई, ये हम जात है। अब तू जोन कहा खोए, इनसी क्या है, जाना? चलो ठीक बा, जा। देख चिंटुआ बिगड़ जिन, उनकर आज लगाइ देब, तोर बिहान लगाइ देब। और जवन हम पनिये कराए है ओकर सुखाए नहीं जाए उ। तो तोर आज हम ना लगाई का, समझे जे? हम चलते पहले पियब, ओकर बाद मनई हेरब, समझे?